अरे बप्पा, तोहरा तपस्या पूरा भा है। अरे ऊ कैसन तपस्या रे सारे, छोटी मुँहिया बड़ी बात बोलत है तैं। अरे सुखे चाचा का सरियवा, यही सरियवा, जौने का तू हरदम भजाला, वो अम्मा तुहें बोलैली। ई सारे लड़के उड़के बड़ा कलजुगहा होत आजकल के। जाओ मिल लियो, वनहू अपने अखियाँ से तुही का निहारत ही कि कहाँ हो। अरे सरऊ, तू कैसे जान पायो कि सुखे का सारी हम्मे निहारे कती राह देखत ही? वनके सकलिए से लागत है। अरे भाग जाओ सरऊ, एक ठो बुसट उसट पहिन लियो, नाहीं तो मरि जाबो जड़ाई के। बनियाइन झारे घूमत हौ। और देखेव सरऊ, अपने महतारी मुँह पर नाहीं से मजाक करे लागेव, नाहीं तो मोटकी का जौन चर्बी बा तनिको कम होई नाहीं और फूल जाई। हाँ, हाँ, जान परे अम्मा नाहीं कुछ जनती, हम कहब तब्बे जनिहैं, अम्मा बूझैली तुहें। अब बस सारे पकड़ के कान गरमा देब, नाहीं भागे से। भागल तो, अब जब तक सुखे के सारी रहिहैं, तब तक ये अपने महतारी से लगाई बजाई। अब एक तो सुखान है, हम और सुखाई जाब। चली बाऊ, मिली सुखे के साली साहिबा से। हे इंतजार के दिन आए, मुलाकात के दिन आए। का हो सुखे, यहीं ठाढ़े ठाढ़े मौज लियत हो? आ मर्दे, तोहरे अत्तत अत्तत आँख है, देखातो नाई है, बैठा है मौज से मोटरसाइकिल पर कि ठाढ़ है हो। अरे अबहिन इहाँ आयन है तो कहन संथाई यहीं पर बैठ के खटिया खलियन है, देखत हो। अरे नाही, नीक करत हो, जहाँ मन लागे वहीं रहा करो बैठा। का हो झिनकू के बप्पा, और तहार कहाँ मना लागत है? तुहसे कहे रहन खरी वरान बाय, भैंसी का खियावे करती, तो तू खरियान काहे नाई गयो हो? बड़के जीजा नमस्ते, मोटावा उटावा ना आइगा तनिको, वैसे रहिगा वागा दुब्बर एक दुब्बर। हाँ साली साहिबा, अब तू आइ गयो ना, अब देख लियो मोटा। अच्छा तू नाई गयो, चला जाओ ही, ले आओ खरिया, तीन रोज से भैंस बिना खरी खाती बा, दूध दूध छोड़ दिया, पसर दिया ही ना पी, खाए बरे कोई ना कुछ, बिसुकाई देबो तू भैंस। हाँ मोटका, 5 मिनट में भैंस जरूर बिसुकी। अरे अनाथ बात हो, पूछा थी हाल चाल की जीजा, मोटाने हो नाई तो तनी बताई देवे दियो। या बहिनी चमफुलरा, तू यार मुँह करो चाह साह पियो बहिनी, वहर देखो तोहरे दीदी जग मा पानी लिहे ठाड़ ही, वहर ललकी बर्फी लिहे ठाड़ी बा, तू खाओ पियो, उनके चक्कर मा ना बाझो। ये तो मोटकी वहर मुँह करवाई देस। करे सुखुआ, यही तोरे सरियवे से हमार बियाह होई गए हो तो कौन गलती रहा? अना मर्दे, बड़ा होई का मजाक करो। हाँ सरऊ, कहूँ हमरे तोहरे उमर मा जमीन आसमान का फर्क थोड़ो ना है। 3 दिन का तुमसे बड़ा होई खाली, 3 दिन के बड़ा माने का हो? मने हमसे ढेर झुर्री तोहरे मुँह मा परि गया है और तू जवान बनत हो। अना मर्दवा, खड़े खड़े मजाक करो, अब भौजी सुन लिहा उल्टा तुमसे लड़िहा। सरऊ, दिल के बात कही था तो का मजाक? ललका दीदी अबहियों जुल्फिया काटे रहा नी। हाँ बहिनी, हमरे मुँहा पर नीक लागला ना, शुरुए से काटत चली आ रहन, तो काट लिया करीला तनी भर। ब्यूटी पार्लर, ब्यूटी पार्लर बनी जाए भर कहाँ उ रहत है, और दकिया भेजी अब। अपने ऐसे कहियो पत्ती लइके काट लीला तो कहियो हंसियवे लइके ऐसे छपक लियल करी था तनी भर जैसा बाढ़त है। और दखिनहा दीदी के मुड़वा पर से अबहियों ना ऐसे कचरवा गिरत। अरे वो फेविकॉल का जोड़ हुआ है, उ नाय गिरी। का करी ना बहिनी चमफुलरा, शुरुए से ती आदत पड़ गई, हर घड़ी बूढ़ा ओढ़वाए रहा मुड़े पर से अचरा नाई गिरे दिया। हाँ, एक वर्ष से सब जेठवा लागा है सुखे भैया के बादे। तो जब बहिनी शुरू से आदत पर आए दिए रही, तो अब जब बूढ़ा कहबो करैनी घुघटोरा मुड़े पर से अचरा नाई गिरत हम, तो कह दीला कि तुही तो हुआ दादा, ऐसन लजवाई हुआ आदत पर आए के मुड़े पर से अचरा हमरे नहीं है गिरत। तो बहिनी अबहियों तकुल हम ऐसा अपन ओढ़े रही त नाई गिरे उरे दीत। अब कहाँ ही दतुला बनाए देखात ही। अरे बहिनी, भला वह नाई देखाई है, हिक देवहार हुआ, देख लिहो। और कहो चौर मुसुकन दीदी, तुहूँ अपन हाल चाल? जैसा कटा बहिनी, कुल ठीक है। अरे हाँ, ओ जीजा वहीं दिल्ली हैं कि औरो कौनो शहर मा रहे लागे अब? अना ही बहिनी, वही दिल्ली, वही उनका नारगाड़ा हमन लागत है। ऊ शहर छोड़ के दूसरे शहर मा जो जावा नाई चाहत हवे। अरे तो तुहें कवन तकलीफ है? एक जगह ही टिक के काम करो ही तो मालिक वालिक से बड़ा व्यवहार हो जात है, पगरो बढ़ाए देला, पहचानो बढ़ जात है। हाँ, और सोरा जगह ही ऐसे बदला कराएं तो तनखहिए नाई बाढ़ी, और तनही पगारे पे काम करे के परत है। कहो सुखे, ऐसन कुछ जुगाड़ करते होई कि साली साहिबा फिर हमरे ओर मुँह कइ लेती मर्दे। लागत है अब की तहार पीठ बची ना, अब की भौजी तुहा कचरबो करिहा। आ का सरऊ, बैठे बैठे सरापत हो, तोहरे मुँह मा 32 दांत है, जौन कहबो उ सही होइ जाल करत है। हाँ, तो अब की बार पीठ संभारे रहो। सारे, और कहो हो साली साहिबा, पढ़ाई वढ़ाई कहाँ तक तहार पूरा भय? अरे ओ बड़के जीजा, पढ़ाई वढ़ाई कहाँ का पान, छोड़ दिहन बीच में पढ़ी के। अरे वो काहे? आ का भला भय, तू और बाती में बात बझा है, बेचारी के चाय ठंडात है। कोनो नौकरी चाकरी धरे हो का कि जात हो लगवावे, जौन पढ़ाई पूछत हो? पढ़ी का का करिहा? आखिर मार साहब को बनाही खाओ रही ससुर के मनइन का। हाँ दादा, नौकरी तो नौकरी कहाँ मिलत है? वाह रे दखिनहा भौजाई हमार। हाँ, गजब मजा लावेली, नुकरी तो नुकरी। अरे मर्दे धीरे बोलो, सुन लिहैं दखिनहा भौजी हुआँ। उनके तो और साँपे के कान हुए। अरे सुखे भैया, कहाँ से तो कान बेजा कहे थे दादा। अब के जमाना मा पढ़ लिख के बैठा रहो, कहाँ नौकरी चाकरी मिलत है, तोके जो मिलो जात है, तबो मार सैंत के सास ससुर का बनावा खावा पड़त है। का पढ़ा लिखा, का अंगूठा टेक बराबर है। देखा तो हो सुखे, एक से एक हलब्बी जनी बैठी ही, बतिये छोड़ लेत ही। सोची थे पेट भर साली साहेब से बतुआ ली, तो इनके लोग छोर छोर बात बैठा थी। तो का करबो मर्दे, केहू मुँह पकड़ लेबो? तो साली साहिबा काहे पढ़ैया छोड़ियो? बतिया आधे रह गए, पूरा करो। हे, ये तो सही जान पड़त है, पकड़ी इंटरव्यू लिहे डारत है। तनी मोटकी चुपाई मार के जहाँ बैठी है, तहाँ बैठी रहू। केकर जीजा अइसन है जो साली से नाहीं बतुआत होइहैं? पहिले बोले सीख लो, तब बोलो। इंटरव्यू, इंटरव्यू करे ही हो। काऊ मर्दे, काऊ भौजी बोले डारा तो। तू बताओ, साली साहिबा काहे पढ़ैया छोड़ दिहू? जीजा पढ़ैया हमारा छोड़न है कि जैसे घर से निकरी, तैसे पहिले वैसे चार गुंडा ठाढ़न है राही मा। कौनो सीटी मारे, कौनो गाना गावे, तो बप्पा से तो नाहीं बता पाई। अम्मा से आया कही कि आज ऐसे कुल कहिन, आज वैसे कुल कहिन, तो अम्मा कहिन बहिनी हो, इज्जतिया से बढ़ के नाहीं कुछ है, छोड़ दे पढ़ाई पढ़ाई। हाँ, देखो कितनी सुतार बिटिया रही, इज्जतदार। कम से कम पढ़ाइया तो छोड़ दिहीं दादा, गुंडा का बाड़ी से बची गई। घबराओ ना मोटको, तू पलझा के अपने मिलावत हू, हमसे नाहीं बची हैं। अच्छा साली साहिबा, मने गुंडन का डराए के पढ़ाई को छोड़ देत है। अब के जमाना में कहाँ तहार बियाह आखिर होई? अब कहूँ ऐसन बियाह चाहे हो पावे तहार कि जेकर पहिले से एक ठो भय रहे, दुइ चार लड़कियाँ रहे, और दोहला दोहा पर अपन तुहूँ जाए के रहो। अजाओ बड़े जने, ई का कहत हो? ऐसो कहूँ होत है दादा? काहे नाहीं होत होई? होत होई तब तो बड़े जने कहत हैं। कहूँ उनसे ढेर हमरे लोग जाना जात है का? देसवा दुनिया मन के लोग टहरा। हमरे लोग कुआं में की मेघा कतना जानित है। तब और का, सही बात है। अच्छा, ये बाजे कुल पूछ लेबो हलिया, चलिया भी रही हैं, अब पी लेवे दो बेचारी चाह पानी। जाओ डोली जाओ, आज जो तो खरिया ना लाओ तो देखियो। जाई बाऊ खरिया आन दे, अभी मोटकी सुतारे बोले बनाई, ये कुछ पारा हाई होई जाई तो हाथ गोड़ मुड़ कुल झटकी। और कितना मोटको रखई है, बतुआ तो बतुआवे करब। आओ हो सुखे तनी चला चलते ही मोटरसाइकिल से मर्दे, जल्दी ले आइत। हाँ, हाँ, अब तू बहुत तुहे जल्दी रही जो बहरे कहूँ जाबो। और पहिले 10 हाँ के फोने फोन लगाई, उठाओ नाहीं हमार फोन। अब देखा जैसे जइहें तैसे आ जइहें। मोटरसाइकिल जाते के भर से हाली चलाई घरे। ये तो मोटकी कुल बूझत बे कि साली साहिबा आई नहीं, अब बाहरे हमार जीव नाहीं लागी। चलो, लेकिन एक शर्त पर चलब, जलेबी और खोंचा तो बाऊ खवावे के परी बाजारी में। अरे चलो मर्दे, जलेबी खोंचा कौन बात है, खाई लियो। तब चलो।